अवध पंच में टाइम आइगे कि एक ठू किस्सा सुनाई। और उ किस्सा होए एक जने रहे सीताराम पांडे, उनके। सीताराम पांडे के जन्म भय रहा 1797 में तिलोई, जौन पहले रायबरेली जिले में लागत रहा, अब अमेठी में है। 1812 में सीताराम पांडे ईस्ट इंडिया कंपनी के फौज में भर्ती भए सिपाही में, बढ़त बढ़त सूबेदार होइगे, 45 साल नौकरी कीन और 1858 में रिटायर भए। 1860 में वह आपन कहानी लिखिन, आत्मकथा समझ लियो, वह लिखिन और लिखिन अवधी। उ पूरी कहानी कि कैसे होत है, काहे कि ईस्ट इंडिया कंपनी में जब उनके आखिरी तैनाती भय, तो उ लखनऊ के रेजिडेंसी में भय। और वहीं से ई किस्सा शुरू होत है और पूरी बात एकर बताई तफसील से, काहे कि ई कोनो कहानी न होए। ई कोनो झूठ फुर नाय है, यस नाय है कि केहू कुछ लिख दीस और ओमा कोनो सच्चाई के कुछ नाय है। बहुत चीज एमा पता चलत है। 1857 के बारे में, वह समय के समाज के बारे में, अवध के बारे में। और एका अगर आप देखबो तो ये एक तरह से आपका समृद्ध करी, काहे कि ई कहानी दूसर केहू लिखिन नाई सकत रहा सीताराम पांडे के अलावा, जौन वह अवधी में लिखिन।